कहीं जा, तू दुनिया में निकल जा, देखा अरे, कौन चलो। देवी देवता अइसन हो कि लड़का बच्चा दे देथिन, जल्दी सुनी लेथिन। तो बेचारे दोनों गुप्त, जे ई सुन के आई हमार काम हो तो आधा राज पाट दे दे। दोनों जने निकली गई कुछ दूर। तो जंगल में जैसे हमा सुमा बैठी, चटपट माई पूजा होत रही, तो दोनों जने से खड़ा होइ गए। कुछ देर ले सुनी, एक बाद सुने के बाद प्रसाद पाई। तो कहीं, अच्छा ही बतावा कि एकर पूजा करत हो, का होत है, का करे? तो वो सब कही कि भैया, ये चटपट मैया के पूजा होत ही है, ये तुरंत है जौन मांगा, चट मांगा, पट पूरा करत ही। तो दोनों जने गुप्तचर उनका कहीं गई भी, चला राजा, यह पूजा ना करे, प्रसाद ले आई है, अरे चला राजा के दे दा और कह दा कि चटपटा माई की पूजा करे तो चट मांग, सब कहती चट मांगा पट पूरा करत। अब दोनों भागत भागत घरे गई। तो राजा कहीं, का भा हो, कुछ पता लगाया कि अरे पूजा कइले से काम पूरा है? तो कहीं, अरे न पूछा, वही जंगल में सब पूजा करत रही हैं, ये देवी चटपट माई की, उनका चट मांगा पट पूरा करत, सबसे पहले वो पूरा करत। राजा कहीं, हम का लागत हो बताई? भाई राजा दौड़ा भाई, भाई उनके का कमी रही, मार एकदम चटपट पूरा नगरा पर राजपाट का नेवत देहने, तुरंते पूजा फान दिहिन। रानी प्रसाद खाई, जौन ले आ रही वो इहो खाई। एकरे बाद रानी वही महीना में रुक गई। फिर 9 महीना के बाद राजा का का पूछे के, कितना उछाह चटपट माई के, एको नगर में ढिढोरा पिटवा दिहिन कि आज से सुख सोमवार के चटपट माई के पूजा घर घर होई, सबके मनसा पूरी करिहे। जैसे राजा के लड़िका दिहिन माई, उनका कुल खानदान चलाई, उनका परिवार आगे बढ़ा, ये माई सबके बढ़ा, सबके साथ। वैसे भगवान शिक्षा दे दो। हाँ, बहुत हमरे मुंह का बात छोड़ के कहूँ, जेकरे जवान न होए, जेकरे बेटवा नान बेटवा थे, जेकरे जे रोगी बा, वो रोगी हो जा, जेकरे घरे